कसो राकेश? हाँ भैया। खाली यहाँ? अबहीं कहि देब खाली यही। हाँ। सबकी खान चाबे का निहुर गया। हम कुछ बोलबे नहीं करब, भाई जा तू। नहीं, नहीं, मजाक करे ना है यही। सही से बताया? सही से बतावा। वैसे तो खाली यही। खाली है? हाँ। कामे चलबे? कामे तो यार, एक घाम देख के गांड फाट गया भाई, हमरे बस काम हम ना बा, हम कामे ना जाब भैया। कामे ना जाबे? नहीं भाई। अरे यार, तनी काम रहा, बेरनी खेत गोड़े के रहा ही। बेरनी खेत गोड़े के, हाँ चला चली, लेकिन देखा था 45 डिग्री है, चापे तू उठा हम उज्जर हो जाबे, खेतवा में जाए, गिरब चट हो जाबे एक्के दाई में। अरे यार, चला चला, जौन है, 2 घंटा काम है, और पूरी दिहाड़ी ले जा, समझा? भैया, 2 घंटा काहे के लिए चलो फंसाए देबे हम, पूरा दिन तक गांड पटकउबे हमसे। अरे, पूरा दिन पैसा ले, हाँ। कितना देबे? कितना लेबे? दिहाड़ी तो 450, 500 चलती है, सुने। 450, 500? तू अमेरिका के लेबर होइ गया है, जौन है। अमेरिका के ना भाई, भाई, चला दे तो बताओ ना, हम ना जाब कतो। कैसे ना जाबे कामे? बैठे बैठे खात आएंगे बस। कहाँ चली जाओ तुझे? जाए के पड़े कामे। कल गए रहे बाजार, चाट ना लाए पाया। आज आया कामे खातिर, जा ना पावत हा, पैसे एक रुपये ना आया घरे में। चलबा यार कि तू नहीं, एक बताओ पहले। नहीं यार, हम ना जाबे। जाए के पड़े कामे, कैसे ना जाबे? तोका सब का बहुत क्या है? तोका सब चाट चाट लाग गया है, पैसा पैसा लाग गया है, पैसा। 45 डिग्री घाम है, एक दाई मारे ना, कुछ चिर्री पिरी गिरा, तो ये खेत में तेरही हो गया हमारे। दुनिया मनई करत है तो नाही तो दुनिया मारे के रहे दे, हम कुछ ना जाने। कैसे ना जाबे? हम ना जाबे कामे। बहुत क्या आया। खाए के कह दे बस, जाबे तू कामे। टाठी टाठी खाए के कह दे बस। अरे चल ठीक है, जाओ कामे का बरबरा जी, ठीक है ना? हाँ, कामे जाए। भैया, कितना देबे पैसा हो? बताए तो यार। 400? हाँ। यार, दिन भर ना पटकोगे हमसे। अरे, कि कूला बनवे का, जे घंटा में बनाई पाया, बनाई दे, गोड़े का है, बस। चलो, ठीक है। कै मनई चाही? दुई मनई चाही। दुई ठी? हाँ। दुई ठी ना, हमारे साथ एक जने और, तीन जने के लेके आओ, ताकि जल्दी हो जाए। तीन जने हैं? हाँ। तीन जने हैं भाई, 300 रुपया दे। 300 रुपया ना, चार तिहाई 1200 रुपया भाई, ठीक है? एक कूलम तीन जने जो खटबे तो जौन है, हमार इतने बड़ा कुलवा बाटे, तो वही जौन है 1200 रुपया लेबे। फिर बताओ कितना देबे? 300 रुपया, तीन तिरिक 900। तीन तिरिक 900। चला ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, तो मान ले तीन जने आवत है तो एक जने को ही एडजस्ट करबे ना। चला हम एडजस्ट कर लिए। ठीक है, चली? हाँ, पानी न पिए के देबे? पानी पिए के? हाँ। भैंस हमार लगती ना बा, कहाँ पानी पिए के देई तोहका? चला ठीक है, कुछ जिन दे, हम आउबे, ठीक है ना? भैंस ना लागत है, तो ओका मान ले थोड़ा बहुत दे देबे। गुटखा उटखा? गुटखा दे देबे। हाँ। और? गुटखा दे देबे और गुड़ दे देबे। हाँ, हाँ। ठीक है? और फ्रिज के पानी लेके आया? जाना, हमारे पास फ्रिज के पानी ना बा भाई, सौरियाई के पानी बा। कहो भैया, ई सौरियाई के पानी का बा हो? अरे यार, सुराही के पानी जौन बनावत है ना, ऐसे, ऐसे घड़वा बनावत है ना, ऐसे जौन है, तो तीस मुँह नहीं रहत है। अच्छा, वो जौन पुलिया से निकरी जात है। हम सोचे यार, जौन मेहररुआ खटियो ले ओलरी जाती, वो वाला सौरियाई के पानी पिया गया। ऐसे देखा, हाँ। ऐसे, ऐसे रहत है, हाँ, हाँ। ऐसे, ऐसे मुँह ना ऐसे पातर हो चला जात, इतना बड़ा। हाँ, वही आता है। सही क्या। चला ठीक है, हाँ। वही पानी पियाओ। ठीक, ठीक। वही हमारे है, फ्रिज उरिज ना बाटे जो ना, फ्रिज पानी पिया, हमें जुकाम हो जाता है। चला, तोरा जुकाम हो जा, हमसे आवत मने लिया कि ना, जा, जा, जा। फटाफट आवा। जा, बाय, बाय। जाई भाई, कमा ली, 400 रुपये मिले, लौंडा कहत है, आराम से खर्चा बर्चा हो गया, संझा पियब दारू बढ़िया बका दे, सबका बोला के पार्टी करे, चलो। अरे यार राज, इतना देखा था धूप है, हाँ। बहुत तेज यार गर्मी पड़ता है ना। 46 सेंसे डिग्री यहाँ। क्या बोला तूने? कुछ करे के मन नहीं कहत है, जान ले अब ये गर्मी में। गर्मी में गांड फटी पड़ी है। कहो भैया, खाली है? खाली? हाँ। खाली तो यार, का करे कहाँ है? यार, चला क्या काम है यार? चुप रहा, इतनी तेज यार धूप है। अरे धूप इतनी है तेज गर्मी है, तो एमे मरे का है, का यार, कहाँ जाए काम है? अरे का धूप देखबा, खाना पीना ना देखबा, पेटवा पे ना देखबा का? आओ चली काम है। दिहड़िया कितना मिले फिर? दिहड़िया मिले 105 रुपये घंटा। 105 रुपये घंटा? 105 रुपये घंटा? भैया बात करी यही, 105 रुपये घंटा और 8 घंटा का कितना बताई थी? 400 रुपया। अब जोड़ ले पूरा, चार तिहाई 1200। 1 घंटा के 105 रुपये चाहिए का हो ना? हाँ। चला जाए का यार? लेकिन 1 मिनट। हाँ? 8 घंटा 400 रुपया? अरे यार, वो जोड़ ले, चाहे जौन हो तो, 108 नहीं, कितना बताया? 400 ना? हाँ। हाँ, तो वो 400 दइहे, चलाओ, चली जाए। अरे, 8 घंटा 840 हो बे। हाँ। जौन हो, चला, मैं बतला चला, हमसे सबसे 1 घंटा के 105 रुपये चाहिए ना? हाँ। चला, हम तो दिहाड़ी ले लीन जाए इनसे ना। चला। जा, सामान लेके आओ, चला, कुदाल लेके आओ, चला। ठीक है, लेके आते हैं। भैया। अरे यार भैया, मैं कहत ही, हाँ। 1 घंटा के 105 रुपया। हाँ। कह दे हाँ। उहे सब बतलाए ले, गुटखा सुटखा सब दे, पानी ओनी। आओ चली जाए। चला। चला, आवे दे ओका लौंडवा का। हाँ, आइए हो। हाँ, चला। चला, आओ चली। आओ चला। कहो। हाँ। यार खेतवा दुइ ठे देखाता है, कौन वाला अटेंड के? ई वाला है। नाही यार, हमका तो ई वाला लागत है। यार, वो नहीं। बड़वार, हमका बड़वार खेत होए। हाँ, ये होए यार। यार सोचत तो है, लेकिन हमका यार लागत है ई वाला होए। ई वाला है ना? ई वाला हो यार, बड़ा खेत है ना। अच्छा, हम बताई का भाई माँ, हमको लागत है खेतो ज्यादा बड़ा रहा है, तो बीचों में डाल दे यहाँ, चाहे जौने बनाई दीन जाए कि नहीं। हाँ। चला, हम बनाई दीन जाए पहले। चला। हम बनावा जाए, चला। हाँ। अरे यार, तो देखात नहीं यार, हम बांधत है तो। अरे देखात तो का गाड़ी देखाए का? तनी आराम से कर लिया। यार घाम लागा में दिमाग खराब है यार, चल बांधा यार। मारे हमारे गाँव टेढ़ होइ गए। यार हमारे पिछुआ आँख ही हम देखत है। ना तो हमारे पिछुआ आँख ही का तोरे ना बात। चलो ठीक है, बड़ा। करे रहा आराम से। कहो। हाँ यार। अरे यार मलिकवा 12 बज गया, रहबे ना बसाला। और का यार, 12 बज गया, कहा पानी मिले, गुटखा मिले, सब मिले यार, कुछ मिलबे ना भाई यार। यार कहें तो सब कुछ लेके आओ, फ्रिज के पानी लेके आओ, कान का सुराही उराही कहत रहन यार। चला लेके आओ तो वहीं तनी देर और कइ लीन जाए। हाँ, चला, ये भाई हम बांध लेता है। हाँ, चलो तुम बांध दे, मैं बांध देता है। ये सरवा दूसरे खेतवा में जौन है का करता है, मनई हम गिन के लाए, पैसा हमका देइ के है, और डुंढी बनवत है दूसरे खेते में, सारे पगले हैं का? बताए रहे जौन है, जानत ही तबो, अरे लंठाई करे हैं। का सो? ए! हाँ भैया, अरे मालिक आ गया। अरे यार, ई का करता है तू? अरे मेड़ बांधत डोरही और का करता है? तू मेड़ बांधत है तो दूसरे खेतवा में? दूसरे क्या? और का? कहो दूसरे खेत है? दूसरे खेते में बांधबे जौन है तो हमसे पैसा लेबे तू? अब भैया तो है कौन है? हमारे वहू आटे। हम तब की देखे रहे सब खेतवा एक्के में रहत, हम सोचे हम बांध दिए कहीं साइड में। आ तो बंट गवा ना। बंट गया तो हमका का पता तोरे घर झगड़ा हो गया, खेत तो बंट गया। अब बताओ दोपहर में दूसरे को हम खटे या कैसे पैसा हम देब तोका? अरे हमको तब तो पैसा चाहिए भाई, अब चाहे दूसरे को होए, चाहे इनका ही होए। भैया तो पैसा मिले ना, हम बतलाते हैं भैया से। बतिया हमसे। अरे भैया, ई तोहरे खेत उठा जौनी वाला अटे? हमार खेत वहू आटे, मटवारा में बिला है। अभी जो इतना मेहनती करे का भा? एक आध नहीं जानी। कहो एक ना जानता तू? ना। एक पैसा हमारे भाई के ले जाए की। चला ठीक है, तोरे भाई के ले लेबे के पैसा। न देइहे तो? न देइहे तो हम का करी, जो ना दोपहर में दूसरे खेत में खटे जा तो ओकर पैसा हम देबे। ते हमन का आधे हम बनाए ही, चला आधे तोरे के हम बनाई दी। आधा का है, हमार पूरे बनोबे ना। पूरे बनोबे फिर? और का? अरे अल्लाह, पानी पी बताई भैया। हाँ, ले पानी पिए। गुटको उटको भैया? दुकान बंद रही यार। कहो देखा कहे चूती में दुकान बंद रही का आता? अब बंद ही है, जा देख आओ सेठानी ताराचंद की दुकान बंद है। ला पनिया पी लिया, जौन गुड़ा कहे लेके आओ। दुकानिये बंद है तो गुड़ो नहीं मिला यार। अच्छा, कुछ ना लेके, झूरे पानी। अरे मिला नहीं, भियान ले लिया, भियान पी लिया। तो का देखा था बजरासन चटकता है। अरे बजरासन चटकता है, पहली बात तो मूड खराब कर दिया, दूसरे खेते में बना दिया तू। चला भैया, फरू ले ले, हम चले यार, इनके खेत ना हो भैया कहता। चला, आवा, चला, मैं देखी जाए, चला। डेरा जिन तो आके पैसा डूबे ना, मेहनत कह रहा, पैसा हम देबे। आवा, चला। मालिक बहुत अच्छा आदमी है, पैसा पूरा देइहे, जान ले। पनिया लावा तनी। हाँ, ले, पनिया पी ले, चला। चला यार, हमारी खेत है, एमा बनवा। दूसरे खेते में बनवा थे, दूसरे खेते में बनाए पैसा देबे? हाँ, बताई भैया, हम मत काम करे, हमसे खुदे थक गए, हम चली बनाई, हम बतावा। बनो, बनो एक फटाफट। ओ भैया। हाँ हो। चला, तैसे खिंचा ले, बनाई दीन जाए ना जल्दी से। हाँ, चला, ये फिर बनावा जाए यार। अरे जल्दी जल्दी करा यार। हाँ भैया, करे, करे, बस, वही करे, उड़ा के। भैया मालिक। हाँ। काम तो हो गया, सबके हिसाब कर देता हूँ। अरे यार, कस पैसा? कहो, कहा था कस पैसा? पैसा? दिन में गांड पट के पूछता कस पैसा? अरे गांड पट के दूसरे खेते में तो का करी हम? हमार तो नान की कूलर रहबे भवा है। तोका बतावे के चाहिए ना कि नान के कूला बाटे। हम तीन जने लेके आए, इनका सब पैसो कहाँ से देबे हम, एका बतावा तो। अरे चला, एक शीशी लाऊ, वहीं आधी आधी पी ले दोनों जने। शीशी वाला सिस्टम नहीं बा, हमका तो पूरा पैसा चाहिए। कितना बता रहे हैं? 105 रुपये घंटा का हो। हाँ। और का? 8 घंटा बा, 840 रुपये भाई। अरे यार, पैसा ले ले है यार तू। अरे यार, पैसो देबे ना, काहे ना दे पैसो तू? अरे ले ले पैसा जौन है। यार, काम कर रहा है, ले पैसे दे के नाम नहीं लेता है तू। अगले महीना ले ले जा। अगले महीना, अगले महीना करे यार। काम कराए के बाद तो पैसा अगले महीना आए, पैसा दे देबे। ना जौन उखाड़ा तो उखाड़ ले जा। यार, इनका देखता है काम। ऐसे न मानिए भाई। काम करावे पैसे दे के नाम ना लेता है। चला इनका पकड़ा, नहीं तो चलो जाइए, पैसो ना मिले। अरे तो मारो ना, गिरा कैसे दे, चला देखी थी। चला। रुका, पैसे देबे कैसे ना तू? अरे यार, पैसा काहे तो अगले महीने ले ले। अगले महीने नहीं, काम वही करे, पैसा वही दे। रोवा कूला बनाया है यार, तू सबे जबरदस्ती करत है। रोवा कूला ना, हमको पैसा वही चाहिए, मारा छितरा जा, आती पोता सब बहरे आ जाए सब, ठीक है कि नहीं? अच्छा, पैसा दे दे, जान ले। काम करे, पैसा निकाले जानी थी। अच्छा, रुक जा, रुक जा, देते। हाँ, रुका, जल्दी दिलाओ दे। काम करा ले हैं, हमका नेता ही बताओ, तो पैसे दे के नाम ना लेता हाँ। ले, 500 रुपया है। कितना? 500 और दिया। 500 रुपया बा, यहीं बाँट चोट ले हा। बाँट चोट ना, कितना भरे हो? 840? हाँ, 840। अबे 340 चाहिए और दिया। इतना बड़ा कूला बनाया है। जा, तो आ खेतवा ना नाश कर दिए तो हमको बताया, जा निकरा। अरे, इतना बड़ा कूला बनाया है, होई के 500 रुपये तो। 500 पूरा ना बे, जा बे, अगले बाजार तोसे मिलबे हम, जा निकरा। चलो। मारा मत ये पतो बहरवा आ जाए तो हाँ हम। चलो, ठीक है। मालिक होवे अपने घरे के, काम करा लेन, पैसे दे के नाम ना लेता हाँ। दोनों टेम के जौन चला जाता हाँ। चला, चली हो। देख क्या हो, पैसे कैसे निकाले? हाँ यार, चला हमारा सबका हिसाब करा तो। हाँ, चला, तो से हिसाब कर दे। चला। पैसे नहीं था? यहीं बैठ जा। अरे भाई। चला, निकाला पैसा। कहो। हाँ। ले, अपन हिसाब कर ले जा सब केहू ना। 840 हमार भा है, 840 उनका भा है। भैया देखा, 500, पहले देखा, 500 मिली है, 50 तू पकड़ा एका। तो चाहे एक्को ना पाओ, लेकिन हमका सबको पूरा दे। हाँ भैया, एका पकड़ा, हिसाब हम करते हैं ना, 50 पकड़ा, 50 तू पकड़ा, राज। बस ना, हिसाब ठीक, कितना बची? 400 बची, 400 हमारे। कैसे 400 बची? अरे यार भैया, देख, 500 निकली तो मान ले हमारा, 500 में 100 रुपये निकाला, बची 400। अरे, 840 होता है। 840 होता है, चला बाद में ले ले, है? बाद वाला नहीं, पूरा दे। भाई मारब जान ले, पूरा पैसा दे। अरे यार भैया, यार हमरो के मरा लड़का है यार। तो चाहे तू पावा चाहे ना, हमारा दोनों जने के दिया। अच्छा, एक अलावा हमका दे। ले, अब ठीक है ना? कहाँ इनका मारे के परे का राज यार? अरे यार, का मारे के परे? दे दे पैसा, हिसाब सब बराबर हो गया ना। कहाँ यार, अबे 150 दे है। चला, हम जाते हो गए। पकड़ा यार, इनका बताई हम। लावा सब फिर कम कर दे सब। यो दे, तू जा पहले। ले 500 ले, आपस में बांट ले, हमको 500 पा रहे। कैसे 500 हो? 1680 होत ना। हम जाते हैं। पकड़ा इनका, पकड़ा इनसे पैसा लाई यार भैया पूरा। छोड़ ले, जितना पाया सब छोड़ ले, बताई। ये तरह तो सबका आज के बाद कबो गिनबो ना करबे। जिन गिने, जिन गिने, चला हो, पैसा मिल गया है, चला। चाहे इनका मिले, चाहे नहीं, गिन के ला रहे हैं, नहीं। हमके सारन के गिन के लइ गया, हमारे सब पैसो लइ ले। सारन 250 मापे ले रहे, हमरो लइ ले, 500 लइ ले। रात आ रहे करो दिखावे ना, चापा मर जाबे का जने का। अपने मेहरारू का पैसो देब हम, हाँ। जबरदस्ती कामे भेजे से, अब कामे आए को पैसो ना पाए। भैया। हाँ हो। हमसे के सारे सारा पैसा लूट ले। हाँ यार। लुहाट पाए सारा। हाँ, लुहाट पाना। बोला गिन के लाई गए, पैसा ही देंगे। हाँ। मालिक चाहे दे, चाहे नहीं। और का? तो हो ही गया है बस। हाँ, चला घरे अब। चला। ससुर टोपियाऊ, जौन हमार सब पैसा लइ लिया ना, साले तोहार मेहरारू भाग गए साले, ऐसे शराब देब हम। और तोके नटाऊ ना, तो नुनिये छोट के होइ जाए। साले हमार दू जने पैसा लइ लिया जाए सब केहू ना, अपने मेहरारू का बताउब हम, इनका मालिक राम का, तो आज साले इतनी बारी खोज जाए ना, ये पर खेते में लाके धई द्या। अरे तब मेहनत करे, हमारे रुपये देन नहीं, 500 देन, दू जने छोड़ लेन। जात ही अपने घरे बताई थी हम। ससुर कबो की ना मेरा कौनो काम हम तोका सब जने का हम।